ससुर के नाती तू झूठ बोलता है। एक बात सुन ले, हमरे बेटा के मारे ना ठीक होई ना, बता देत है। काहे के ना मारी, इनके पूजा करी, तब तो काल नशा में भय रही ना, तो निमरुआ से बतावत रहन कि टेढ़ू काका के बोकड़ी पार्टी आए होत क्या? ससुर के नाती हमार नाम रोशन करत यहाँ के हियाँ गंधवावत यहाँ नाम कहे के, का बात तू? का हो भैया, रुका। का बा हो? अबकी नया साल के पार्टी ओटी ना होए का भैया? का यार, हम पार्टी ओर्टी अबकी ना करब, समझत है कि ना? हमरे पास जौन आटे फूटी कौड़ी नाई बा। अगर भाई ज्यादा पार्टी आशा हुआ तो लाओ 2-4 हजार रुपया दा, कई दी पार्टी। हमरे पास कहाँ बा यार भैया, हम कौन दिहाड़ी करता ही जौन हमरे पास रहे। तब का मुँह बाए आ पार्टी बिना? मुँह बाए आ, इतना बड़ा बड़ा पैसा नहीं बा। अरे ऐसना बोला बड़ा भाई, हम सोचे कहीं देबे का। आय हाँ, सब दिन हमहिन खवउबई करब। अच्छा रुका रहा, वह परदेसी आवत ना है, नहीं परदेसी, परदेसी, परदेसी कह के नहीं सब पार्टी लीन जाए। हाँ, चला जाए। चला ना जाए, वो यहीं है खुदाई। हाँ। जय राम भैया परदेसी। जय राम। नमस्कार, नमस्कार। केसो? बस ऐसे खड़ा रहे हमका यार, परदेसी आए यहाँ यार, तो कुछ अब खाए पिए के व्यवस्था तो करबे करी है। अरे राजू, लखनऊ से 4 किलो रेवड़ी लाई, जा घर मिले भाई। अरे रेवड़ी ना। तो यार। अरे नए साल के पार्टी ओर्टी दे द्या। के हम? और का? अरे यार, का बात करता तू सब यार, पार्टी तो यार दे दे, बशर्ते नए साल का हम रहबे न करब ना, कतो जात है। अरे यार, एक दिन पहले न कइ ली जाए पटिया ना। और का? अरे ना यार, अगर तू सबका चले खोज चला, कहा तई जौन आटे बैग वैग पैक कइ ले, मतलब 31 दिसंबर का 12 बजे रात में चलब। कौनी जगह हो? अरे यार, वो 1 जनवरी 2026 में। ए यार, पगला यह का तू? फालतू वाली बात न करा, एक काम करा यार, जानता कमात धमात इतना भैया, कुछ गरीबों के हिल्ले लगाए देवा करा, पुण्य मिले। कहे हेमा, अच्छा ही बताओ, तोहरे दू जने में से गरीब के है, बता, बता। हम ही यार। हाँ, हमहू है। कहो, तू गरीब है? बताओ, जे जौन आटे 52 बीघा काश्तकार होए, और तू बताओ, दुई तल्ला क मकान, एक ट्रैक्टर, एक बोलेरो तोहरे दुआरे, और कहता गरीब है? अरे तो यार, सब बाबू के नाम आए कि हमरे नाम आए, बताओ ता, कमाई धमाई तो नहीं लइ जाए दे थे। अरे राजू, का बताई, चला ठीक है, अब रही बात पार्टिया के, पार्टिया दे देबे, पर अबकी ना, अगले साल का, 2027 में। चुप मारा यार परदेसी, ऐसे बात करता है यार, साल साल कमात है, काव कमात है, का मतलब 100-200 कमाबे करत है। नहीं भैया, कमाए तो हम बहुत कमाई, 40,000 महीना। तो फिर यार पटिया करबे यार। हाँ, हमार 40,000 महीना में जौन आटे 2-4 हजार नाही सही यार, 40,000 महीना का मतलब है 12 चौक 48 भैया। हाँ भैया। 4,80,000 रुपया। हाँ, कमाई जानता, और तो और कबो ओवर टाइम कइ दे ना, 6 लाख पार हो जा सलिया में। तो अरे यार, 6-6 लाख रुपया कमाए के आया भाई, काहे कितना? अरे यार, बैंक में धरब और कहाँ धरब? अरे यार, 100-200 हमरो सबके पीछे खर्च दे। अगर 100-200 में हो जात हो, दे ही 100-200, ली नहीं जब जब। ए यार। पटिया दे दे मालिक, एका कहा था, 100-200 ना है। ई कुल मिला जानता है, यह कंजूस। ए भाई, कंजूस के तो बात न करा, जानता है, हम जौन है तो भिखारी जात रहते हैं तो 500-500 के नोट देई थी। यार, तू भिखारी के 500-500 के नोट दे सकता है, मतलब गाँव के यार मित्र के यार पार्टी नहीं दे सकते? का खाबे? अच्छा बतावत जा, ऐसा जैसे जौन आते। अरे उहे बनवाओ मटर पनीर उनीर और का, ओकरे साथे इयर बियर मंगा ले। मटर पनीर तो ना खाई भाई। अरे तो फिर मुर्गा सुर्गा के पार्टी करा। मुर्गा ना खाई थे यार, दुई कौड़ी के। अरे तो का खात है बे? हम केवल खाई भैया मटन। एक चीज चलत है, वो बढ़िया जौन आटे और बढ़िया जौन आटे ओल्ड मॉन्क दारू साथे बढ़िया उहे चलत चखना उखना। तब तो फिर ठीक है, व्यवस्था कर। अरे कब पिए ना ने, तू सब यहीं कहीं रह जावे। हमका देखा था बढ़िया एक एक पार्टी के बैठवाइए में ना 10-10 हजार रुपया खत्म कर दी। कहो। हाँ। बिरात आ तो यहाँ हजारों वाली पार्टी में तो 10,000 कैसे खर्चा हो गया? अरे खर्चा करी है यार, तू फालतू है यार। अबे ऐसा बात यह है, तो हमका आजमावत है। चल, जेका समझे नेउत दे आज के पार्टी हमरे तरफ से। बस ठीक है, कौनो बात ना, व्यवस्था करा, हमसे आवत है तनी देर में। अरे ताई भैया, वो 70वा वाली ले ले, हम इंग्लिश वाला ना जाने, 70वा वाला ले ले। साले नहीं के, जब हम कहत है पार्टी मिलत है ठीक ठाक, तो का 70-70 चिल्लात है, बेइज्जती करावत है। चला ठीक है भैया, जेका जेका समझे नेउत देहा पे, ठीक है। हाँ, हाँ, ठीक है। तू साले है एकदम बेकार है। हम उहे पीबे करी थे और कौन बताई फिर? बस, इंग्लिश, इंग्लिश शुरू करा। चला ठीक है, जा, जहाँ जात रहा हो। बतावा ला सारेन का, परदेसी परदेसी कह के मारेन जौन चूना लगाए देहेन। और जेबी में 300 रुपया बची है और हार लीन ही पार्टी का। अगर इज्जत बचावे का है भइया, कुछ तो करे के पड़े, नहीं तो पूरे गाँव के सामने बेइज्जत होइ जाबे। क्या बताई यार, अगर गाँव छोड़ के भागत है तबो ना ठीक है। आज ना भियान इनसे सारेन से मुलाकात होबे करे तब मजा लेंगे। क्या बताई, कुछ तो जुगाड़ करेन के पड़े। ले चली सुलगाए दी। अरे, अरे, कक्कू, अरे, कक्कू, ई का करता है बुढ़ैया? जय राम। जय राम बेटवा परदेसी। कब आया परदेसवा से? अरे कक्कू, होई गवा 2 दिन आए। हम कहे अबे अपने टेढ़ू कक्कू ना मिले ही, चली हाल चाल लेता ही। चला ठीक है बेटवा। और ई का करता राजू? उठा के लइ जाता बता ला, करिया टरिया लाग जाए, बुढ़ाई जाए, एक गत और होए ठंडी में तो है। ना बेटवा, हमका कौड़ो जराए दी, बड़ी कहा सुलगाए दी, चलत रहे, का करी? नहीं, ठीक है कक्कू, बहुत सही सोचत है, ले चलते ही एकर धई दी, कहाँ धरे का है बतावा? धरे तो वहीं बा, धई के आओ फिर बैठी। हाँ, हाँ, चला हम धई देते, बैठा तू। और सुनाओ, परदेस में का हाल चाल रही? कक्कू, परदेस के हाल चाल सब ठीक है। ये जानता कक्कू, अब तो जौन आटे बहुत नरक है परदेसवा में। रहे के मन ना कहत, बस एक मजबूरी बस मारा रहित बस। कैसे नरक है? का बताई कक्कू, यही जान ले तू ना, काम काज का लइके इतना मारा मारी, इतना कंपटीशन है ना, जवन कमवा पहिले 1500, 2000 में ना होत रहा, अब उहे कमवा सार 500 में हो जाता है। हाँ, असन बिहार वाले बहन ज्यादा हो गया है ना। बिहार वाले का कक्कू, कुल के मनई ज्यादा भरा, का बताई। और तो और सारे जौन पियउको है ना, वो कहीं हम 300 में कह देते हैं। सही कर, अच्छा, ये बताओ, मुँह का लखत है बार बार? अरे कक्कू, कुछ ना, उ ऐसन जौन है तो निगाह यार चली जात है और कुछ देखत ताकत नाहीं ना, और तो देखात नाहीं ना कक्कू। अगर उठ के देखा, सब खेते कहाँ भैया? अच्छा, हाँ। गेहूँ सींचता। हाँ, नहीं, नहीं, गेहूँ सिंचाई जौन है भर डराई गया है। नहीं, सही, अगर मनई खेती बाड़ी में करे ना तो खाए का? का ओहिम बार बार तू लखत है? कोनो बात क्या का? नाही कक्कू, अरे हमका तनी जूम ले कहीं पिराए लागत ना। अरे हम जानत है, बुढ़ाई गया है ना तू हमरे खान। अरे नाही यार कक्कू, तू बोली बोले लागत है। अरे कथा भी ना आया, बतावा, हालत चाल ले भी ना आया और कोनो काम है? अरे यार कक्कू, मेन कमोर हम भुलाए गए राजू, चौथा भी न हमारे रहे। का हो? ये कहा थे कक्कू ने? हाँ, हाँ। आज जौन आटे नए साल के पार्टी देत है। गौना वाले सारे लौटवे घेर लेने। मोछड़वा भा, हड्डीवा भवा, इन्हन कहन परदेसी भैया आए यहाँ परदेस से, तू पार्टी दे। तो हमहू जान था कक्कू, गदेलन, मतलब सारन के दिल ना तोरे, हम कहे चला ठीक है, बहुत खइये, 15-20 हजार के खइये, इससे ज्यादा ना खा पाएंगे। तो इतना कमा लगे था? अरे यार कक्कू जानता है, 40,000 महीना कमाई थी। सब तोहरे सबके आशीर्वाद दिया बस। हमारे पे कौन आशीर्वाद है? साले हियाँ रहो, घूमत रहो, वहाँ कम हम चले गया, सक्सेस तो हो गया, हाँ? हाँ, हाँ, कक्कू एकदम सक्सेस हो गया ही। बस एक काम में मऊ सक्सेस हो जाई आज बस। चला ठीक है भैया, हम तो आऊँ पार्टी में। अरे यार कक्कू, तू ना उबे जौन आटे, जान ले गाँव कौनो मनई ना है। ना, हम छोड़ दी नहीं, पार्टी उर्टी ना करी तब। अरे यार कक्कू, पार्टी देखा, ये लौडा लौडेरी, यही सब तो मतलब, अबहीं तू ही ना उबे बताओ था, कहा थे ना, 90 बराती में एक बुढ़वा रहा ही चाहिए, वह ज्ञान बतावत है। हाँ, तो बारात ना हो। अरे यार कक्कू, जान ले पार्टी में तू आया बस। चला फिर अपने तोरे घरे रहे ना। नहीं, नहीं, वही पहिया पे रहे, पहिया पे। पहिया घरा हो, टौबो करे, दोसे तोरे अम्मो खाल चाल ले ले। अब देखा कक्कू, करे मजाक। मजाक ना करते हैं बेटवा। चला ठीक है, बाबा। हाँ, आए हम चलते, समय से आ जाए तनी। हाँ, हम आ जाओ। आराम से बे। का भाई, पार्टी में मजा आया कि नहीं? बहुत मजा आया भाई, बहुत। जाए। हाँ, ऐसे हमरे साथे रहबे, खाए पिए में कौनो कमी ना होए। और तो देखा था सारेन का, इतना पियाइ दीने, इतना पियाइ दीने, सारे नसाए सोइ गए हैं। सही कहा भाई। लेकिन मटन एक नंबर के बनाए रहा भाई। अरे यार, जानता मटन लाए के रहन हम टेरू काका बोकरी चोराई के। सही भाई। चल। अरे ठंडी। आओ, ए भैया। मच्छर। अरे बैठा, बैठा, बैठा। अरे बैठा पहले ना, पहले तो चोन्हर कहाँ है, का बतावा? अरे बैठा, घर में बा, का बात है भैया? अरे हमार बकरी चोराइ के पार्टी कइले हैं। का बात करता है? ऐसा हमार लौंडा होइ ना सकत, बहुत नीक सूख लौंडा बा, अबे शहर से आई बा, पैसा वैसा ढेर कमाए के लेके आई बा। पैसा ना कुछ ना कमाए के लेके आए, अबे काल कहे रहन पार्टी सजवा की। अरे काहे इतना भैया बमका, बैठत बोलावत है, पूछत है, तो सामान में पूछत, बैठ तो जा। हाँ, बोला पूछा। का रे, हे चोन्हरवा, चोन्हरवा। हाँ। ये यार ससुर नाती टाइप। हम कहा नहीं ऐसे भैया देखा, फालतू तो ऊपर इल्जाम ना लगाओ चाहे। फालतू ना लगावत है, चोर आते ही। ए, बैठ रे, बैठ, बैठ, का कहत है? का कहत है? केतना चोर और हमका बनावत है? का रे, ई बताओ, कल दऊ ना इनका बकरी चोरी करके पार्टी कर लेते सुने। कहाँ हम इनके बकरी चोरा के पार्टी के है, बतावत? ससुर के नाती झूठ बोलबू, चोन्हरियाऊ। एक बात सुन लिया, मारे लेकिन हमरे बताओ, बता देना, ठीक होई ना? काहे के न मारी, इनके पूजा करी, तब तो काल नशा में भय रही ना, तो निमरुआ से बतावत रहन कि टेढ़ू काका के बकरी पार्टी आए होत क्या? तू के नाती हमार नाम रोशन करत यहाँ के हियाँ गंधवावत यहाँ नाम तहर के आर बात उठू है। साले, झूठ बोलबू, गंधवा। हमार बकरी बाबू, पहले बतिया सुनबे यार। हम भाई अकेल ना रहे, पूछे ना रहे ने। पार्टी भाई जौन अटे पूछे खाए ना आ रहे ने। हाँ, तो हमका खाए के न्योता दे रहे, खाए आ रहे। ओहो, तू मतलब यार, खाऊ आ रहा है यहाँ, और हानि उठे। हाँ, वो तो कहते ही बताओ, तब तो जो ना नीक नीक जितना पीस रहन, सब अपनो खाए ने। कहन बेटा, ई वाली हम ना खाई, हमका न ला दे। तो का हम जानत रहे कि हमरे बकरी जाते ही? क्या मारा यार, फालतू चला आया यहाँ कटकटाए, हैं? हाँ, अब खाइए पिए अपने ना, तब तो अंगुरिये चाट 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 खात रहन, ऐसे लागत रहन जैसे अंगुरिये चबाई जाइए। हम कहा था चाहे जैसे खात रहो ससुर नाती, ये नहीं बकरिया मिली रही चोराओ, तो का खरीद के ना ला सकू हूँ? का खरीद के लाई बताओ तो बाबू, इतनी रुपये थोड़ी फालतू आए हमरे कि गाँव वाले के सबका चली जौन अटे खवाई अपने पैसा के। का करे न्योतवा दिहू जान तो पार्टी करते ही कक्कू आया, कक्कू आया। ना तू चोरी करबू, तू चोरी करबू। चोरी ना करे रहे ही। तो? सबके राय सलाह लगे रहे ही। कौन कौन कहिस, कौन कौन कहिस साला उनके बकरी चोराई ले? निमरू रहन कल्लू। का बताई, ये सारे कल्लुआ निमरुआ बहुत जान ला बहबिन रहा भाई वा। हम कुछ ना जानित भैया, हमका 5000 रुपये चाही, ना तो हम चलते ही केस कर दिए। चाहे केस करे, चाहे जौन करे, हम तो बता देब, जब केसिया करबे ना, कह देबे, "नहु खाए में रहने, नहु खाए में।" हाँ, तो खाए का हम जानत रहे। अरे ससुर के नाती। चुराई के लाया है। आज नाई मतलब बात, चोरिया केसिया तोहरे न ऊपरा लागे, निमरुआ कह दे कि हाँ, नहीं चुराए यहाँ तो। 5000 रुपया लाए के दे इनका, ना ठीक होई ना बता देते ही। ठीक है बाबू, अब के परदेस जाब तो भेज देब 3 महीने में। जवन कमाए के आया, हैं? कमाए का बा, ई बता, बता, जितना लेके आ रहे सब उड़ गए 2 दिन में। का करे रे? का करे? ते जौन उड़ा दे, हैं? का करे? ए बाबा, तो आप कहाँ गया हो? कसो हे भैया? अरे तोहार पैसा पहुँचा दे भाई, केस जिन करा। और लौंडे पैसा उनका ए सारे, करे घर में लियाई दे, लाइए पैसा उनके दे। जवन जवानी आफत डाल दिया, तई बुढ़ाई जाए। अरे दादा रे दादा।